निकोरत ही अपने बेटउआ के। बहिनी, हमहू अपने बेटउआ के बियाहे के दिन धइले बाटी, पहिले बहिनी लोग सबके घर से खाए लेबै हम, तब तो बदलवा पटी। हमरे घरे सबे आया खाए ले, खाए ले, हम केहू घर के जब ना खा पाई तो बताओ कैसे बदला बहिनी लोगन पटी, बताए दा, हमही के तहला लगत कि बताए दे तूने। बहिनी, दुल्हवा के घर से लाए के एक डोरुआ सब्जी, 10-15 ठी रोटी, एक भगवना दाल या एक थरिया भात लाए के अपने खाए भर के राखी लेल बाटी। उ तो अपने बेटउआ से कहले बाटी, जौन बरतिया मन से पाए तौन ले ले आए, उ तो हमें खाए से कम पड़ जाला ना तबे। का बताई बहिनी लोगन, हमार बेटउआ बरतिया मन से लइके आवत ना बन, लइके आए जात त जतना कुल खाना वाना लाए के धरे हैं, कुल खा ना, नहीं तो लाल की तक नहीं ये भतरा काटी आ जाई, तो उन्हन के बांट के देवई के पड़ी वही में से खाना। बहिनी, जब केहू के बेटउआ के बियाहवा देखी ले ना, त हमार जियरा उ छपटियान छपटियाले, जैसे तावा पर के सेधरी छपटियाले, समनिया मनिया देखी के। बहिनी, अपने बेटउआ के बियाह के दिना धरे के तो धाई देल बाटी, लेकिन तबे 3 महीना बचल बाय, अबे जल्दी से ओकर दिना नहीं आवत बाय। हमार अगोरत अगोरत उंगली पे गिनत गिनत हमार उंगली खियाए जाती बाय। अरे दादा रे दादा, अरे बाऊ रे बाऊ, ई कवन लड़की हवै? अरे बाबू, ई कवन लड़की है? बोलबे, बतइबे, कहाँ से लड़की पकड़ी लायल है? चाहे जौने रास्ता से उठल लड़की को उठा लेबे ऐसे। अरे ये बहिनी, ता कवन है रे? कवन घर का रही? अपन भुला गेली का घर का? भाग गेली हमरे घर। काहे बोलते रे बाबू, कुछ बोलते काहे ना रे? कवन ही हवै? अरे अम्मा, ई तोर बहुरिया हवै। का रे, ई बात तै का कहत है रे? तोर दिमाग खराब रहत है ना का? पगला वाला गेले का? अबहिन तो तोरे बियाहे के दिन 3 महीना बचल है, तब ले की कवने के उठा लइले है, बड़ी बड़ी आँख ढेलास लेके कुछ कुछ ताकती बाय। आय रे मोरी मैया, आय रे मैया, बड़ा गजब होई गेली, कवने के उठा लइले रे, राह चलन तू लइकी का बित्ता कपड़ा पहिन के आई, एकरे लाज शरम ही ना लगती बाय। का रे, ये पाऊ तो बाराती करे जाला, लेकिन अपन बियाह करे गल रहले है, आ? का करो यम्मा, ई बरतिया भर में इतनी सुंदर लागती रहली है, अच्छे अच्छे एकरे पीछे पागल भयल रहना, तो मैं सोचनो यम्मा मही बाजी मारी ले चलो एके। का रे, ई बाऊ त का एकरे में देख के बाजी मार के लइले, एकर बड़की बड़की ढेलवा ऐसे इसका अखिया देख के। आपकी अम्मा बहुत ज्यादा बोल रही है, बोल दीजिए कि चुप रहे, ना कुछ बोले। आप बोल रहे थे कि जब आप घर पर चलोगी तो मेरी माँ जी आपका पैर छुएंगी। मेरा पैर छूने के बजाय मुझे ही सुना रही हैं। आपकी माँ है, पता नहीं क्या है। हम ई ना कहत रहनी कि अम्मा तोहर पैरवा छुइया, हम ई कहत रहनी घरा जब तू चले त अम्मा का पैरवा छुई लीहा, थोड़ी अम्मा खुश होई जाई। सुनिए जी, मैं पैर वैर नहीं छूऊंगी, मैं बस नमस्ते बोल दे रही हूँ बस। तुम्हारी माँ जी, मेरी माँ जी थोड़ी ना कि मैं जो है इनका पैर छूऊंगी। सुना, अगर ये घरा में रहे के है ना, तो अम्मा का तुम्हें पैर छुए के पड़ी, अम्मा का हर बात ही माने के पड़ी, अम्मा से तुम्हें मीठ बने के पड़ी। माँ जी, मैं आपका पैर छू रही हूँ। खुश रहा, खुश रहा हमार बच्चा, खुश रहा। अपने से सबके हारे के परी जाला। अगर हमार बेटा हुआ ना तुहे लियाई के आल होत त कैसे आई होत तू? खुश रहा हमार बच्चा, हो तो हमार लाल हो, खुश रहा। हम ना कहत रहनी कि तू अगर अम्मा का पैरवा छुई लेबू त अम्मा तुहे माफ कइ दीहैं, हमहू के माफ कइ दीहैं। हमरे अम्मा का बहुत बड़का दिल हवे, हमरे अम्मा का बंदर वाला दिल हवे। ठीक है माँ जी, चलिए आप चारपाई पर आराम से बैठिए, मैं घर का सारा काम भी कर लूंगी, आपका पैर भी दबाऊंगी। अरे हमार बाबू, हमें खातिर तो बड़ा निक बहुरिया खोज के लइले। कहाँ से रे हमार सोना जैसन बहुरिया, एकदम हमार हीरोइन बहुरिया, हमार एकदम हीरोइन जैसन बहुरिया। कहाँ हमार बहुरिया रहल, हम पहिले ना मिलली। ठीक है, मैं तो अम्मा से तना नाराज है। नाही रे मोर बाऊ, मैं तोसे काहे नाराज होब? थोड़ी नाराज रहनो ना, लेकिन तब ना नाराज हूँ। हे बाऊ, अब जैसे लियाई के आले ना, चलो जो ना है बियाह हुआ कई उठाए। माँ जी, हम लोग शादी कर चुके शिव बाबा में, हम लोग शिव बाबा से शादी करके आ रहे हैं। ठीक है, मतलब मैं जातू बाजारे अब। जा या हमार बाऊ, जा बाजारे, तू जा बाजारे से सब्जी उब्जी लेके आवा, बहुरिया बनाई। हम आज बहुरिया के हाथे से चटकार चटकार सब्जी खाब, खूब बढ़िया से उंगली चाट चाट के। हमार बहुरिया इतना चटक बनाई सब्जी। ठीक है माँ जी, आप चलिए चारपाई पे सोइए, मैं आपका पैर दबा दे रही हूँ। अरे हमार बच्चा, अरे हमार बहुरिया, तू बहुत लायक बहुरिया हो, ऐसन केहू का बहुरिया न होई जैसन तू हमार बहुरिया हो। बेशक भाग के आई हो का से, लेकिन तो एकदम बहुत बढ़िया बहुरिया हो हमारी। ठीक है बहुरिया, मैं लेटा तो हूँ, तो हमार पैरवा दबा दे। माँ जी, आपका पैर दबा चुकी हूँ, अब सर दबा दूँ? हाँ बच्चा, दबा दे, दबा दे बच्चा। माँ जी, आराम मिल रहा है? अरे हमार बच्चा, आराम के कहती बाटू, इतना निक लागत बा हमार बच्चा, ऐसा हमार के सारा बहन तक दबावले ना रहले जैसन तू दबावती हो, जैसे मालूम पड़ता तू एकदम से अपने घर का हऊ। लग नहीं रहा माँ जी, मैं आपके घर की ही हूँ। अच्छा माँ जी, मैं एक बात पूछूं, आप बताएंगी मुझे? अरे हमार बच्चा, पूछ पूछ, काहे ना बताई तोके? माँ जी, मैं सुनी हूँ गाँव के गहना बहुत अच्छे अच्छे मॉडल रहते हैं, डिजाइन रहते हैं, बहुत गंभीर गंभीर रहते हैं, बहुत अच्छा लगता है देखने में। अभी तक मैं देखी नहीं हूँ माँ जी, मुझे आप दिखा देंगी अपना गहना? अरे हमार बच्चा, ऐसन हमार बहुरिया मिले कहाँ? हमार तो ऐसन खोजी तो सात जन्मों में ऐसन बहुरिया ना पाई, तोहरे जैसन बहुरिया। काहे ना बताइबे बच्चा? आखिर जौन कुल गहनवा हमार है, तौन तो तोहरे होई, बताइब काहे ना, यस पूछती बाटू। तू मिली गइलू है, तो हमार जिंदगिया धन्य होई गइल। इतना हम बनाए रहनी कि जौन तोहरे जैसे पतोह पवनी है। त माँ जी, गहना हमें दिखा दीजिए, हमें बहुत अच्छा लगता है गाँव के गहने। माँ जी, दे दीजिए, हम एक दिन पहन ले। अरे हमार बच्चा, कुल गहना वहना तोहरे तो कुल बात का करबू, जो ना चाहे आज दे चाहे बिहान दे। का एकदम अजुए अजुए एकदम ऐसा करे बाटू, अबे थकल हारन माना ले आइल बाटू। जब हमार मूड़ उड़ दबा गइलू, जा तनकी अब आराम कर लिया। माँ जी, कुछ नहीं है, बस मैं गाँव के गहने देखना चाहती थी। मैं सोच रही थी माँ जी, अगर मैं मर और जाऊंगी तो गाँव के गहने नहीं देख पाऊंगी, इसीलिए बोल रही तुम मत दिखाइए माँ जी, आपका मन नहीं पुकार रहा तो मत दिखाइए। अरे हमार बच्चा, काहे तू मारा? तोहरे दुश्मन मार रहा है। हम तुहे गहनवा, चला हम तुहे यही लगे बताइ देते गहनवा कहाँ बा, जा देख ले तुहे घर में बाय। मेटी में कई के बहिनी वही गहनवा गाड़े ही भुसहवा घर में, जाके खोद के निकाल के देख लिया। अब फिर बहिनी वही रख दिया वैसे तोपी के। मेरा काम तो हो गया, मैं चल रही हूँ, गहना लूंगी और यहाँ से चलता बनूंगी अपने घर। ये गंवार जाहिलों के बीच में कौन रहेगा? मैं तो गहने के लिए आई हूँ, गहना लेकर बस चलता बनूंगी यहाँ से। बुढ़ी का सर और दबा दिए, बुढ़ी सो गई है, बुढ़ी खर्राटे ले रही है। मैं अब गहना लेकर चल रही हूँ यहाँ से, बुढ़ी सोए आराम से। हाय राजा, बुढ़ी सो गई, मजा आई गया। अब मैं जा रही हूँ गहना लेकर, अब बुढ़ी आराम से सोए। मैं गहना के लिए आई थी, मेरा काम हो गया, मैं जा रही। बुढ़ी तो बेवकूफ थी, कुछ समझ ही नहीं पाई। बुढ़ी नहीं, बुढ़ी का बेटा भी बेवकूफ था। बुढ़ी का बेटा सोचा मैं उसके सूरत पे आई हूँ, उसके सूरत पे नहीं आई थी, उसके गले में जो मोटा सा चैन था वो देख कर आई थी। जब इसके गले में इतना मोटा सा चैन है तो इसके घर पे कितना गहना होगा, यही सोच के मैं चली आई और मेरा काम होगा। अब देखो मैं जा रही हूँ, बाय बुढ़ी। देखिए दीदी बहनी लोग, बुढ़ी का बेटा जो था ना, उसके सर पर सनक सवार था, बौराई गया था हमें देखकर, हमारी सूरत को। सभी लोग सुंदर चेहरे के पीछे भागते हैं, अंदर का गुण तो देखते ही नहीं। देखिए मैं अपना अंदर का गुण दिखाकर जा रही हूँ। बहुरिया, ए बहुरिया, एक गिलास लाके पानी दे दे तनकी अपने अम्मा के, हम पी ले पानी, हमरे पियास लागल है। लगत हमार बहुरिया थकल हारल मानल आइल है, सोई गई है, जाए तनकी देखी बलाई दुआरिया पर से। बहुरिया, ए बहुरिया। ओए रे मैया रे मैया रे रमवा रे रमवा, ई का देखा तू बहुरिया, तुम्हरे घर में हइये न मोर गहनवो नाई, का मोर गहनवा गयल आय ओ मैया। आय रे मोरे दादा रे दादा, मैं लूट गइनो, बर्बाद होइ गइनो, आइल ठगिनिया लूट के चली गइली, आय ओ मैया, मोर गहनवा कुली लई के चली गइली। तनकी मोर मुड़वा उड़वा दबाए देला त मैं सोचनो बड़ी निक्का बहुरिया, मैं ना चलन करे अंदरवा कवन काला चोर छुपल बाय। दीदी बहनी लोगन, आप लोग सजग हो जाए ठगिनी से, ऐसन जैसन ठगिनी से। हम तो ना एकर नात रिश्तेदार रही ना और बहन और नैहर कुछ ना पता रहा, नहीं तब ओकरे पहुंच जाई तो नैहरे हमें। तो लोगन बहनी दीदी लोगन अगर अपने लइकन का शादी करे तो ओकर नात रिश्तेदार रही ना और बहन और पता कइके तब बियाह करे, चाहे भगल वाले तो का से, लेकिन देखो नहीं करे कि ओकर नात रिश्तेदार रही ना और बहन और कुछ नहीं पता रहा है, ना नैहर पता रहा है। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ।